क्या बताएं मुझे क्या हुआ है, ये तो हमको पता भी नहीं। आज छुट्टी में कुछ फायदा उठाई। क्या हवा चलत बा, जितनी गर्मी में जिंदगी बेकार हो जात बा। एक तो हमार ससुरारी वाले मनई, का बताई, एक कहे एलआईसी कराई ले एक जने से, 5 साल होइ गया, फार्म भरवाई चला गए बेचारू, लौटते ही नहीं, रस्तवा ये भुला गए हैं। कहो जिकरे 55 साल हैं, बतावा, 55 भाई देखा 5 साल, ये मनाए 55 समझ ली है, 50 वाला, ऐसन कौनो बात ना है बस। एकवा भरवा कहत बा, हमरे कमइया ही ना, एकवा कहत बा, ए तेरी मनाई, दुनिया आसमान चला गए। अबे इन्हन वही घर पे पहरबो तो ना अब। अब एक दिन का करी, का बताई? किस बड़ा बुराई उराई बतिया था। अरे हम बुराई ना बतलात है, अपने सारन का अच्छाई बतावत है। हमार सारे इतना लगा थे बेचारे, फार्म भरवाए देन जा रहे हैं, 5 साल होइ गए बेचारे, बीमो नहीं करवावत है। अरे करवाते ना, तब से कितना झमेला, कितना बीमारी, कितना कुल आइ गया। ई झमेला राज काज है, उते आउबे करे, जाबे करे, लेकिन हमार सार बहुत बढ़िया जान, फार्म भरवाए गए हैं, जब कहब ने, का बताई जीजा, पैसवा ना आई बा, इहे कहा हम कहे तो भैया, कौनो बात ना हो, चला ऐसे राज काज चल। एकवा जौन सरवा जौन बा ना, हम जौन बम्बई रहत है, अरे भैया, पूछा जो, एक दिन फोन किए रहे ना, हेलो। कराई ही, सब धीरे धीरे कराई ही ना। अरे, हमें आज ही जरूरत बा, हमार प्राण संकट में बाटे, तू धीरे धीरे करे ही। धीरे धीरे का करे ही हो? भगवान फिर एक बेटवा दे है ना, दू दू साल के ने एलआईसी करा अरे, भगवान करे उन्हें दो दो बेटवा हो और हो जाए। भगवान करे, तब बीमा वाला कराए दे। कराई ही, सब कराई ही, धीरे धीरे सब कराई ही। अरे रे, आज 7 साल गिन बीत गया, आ तू तक कहबो ना, तोहरे इहो ना बुद्धि बाटे, कह दे, दू चार पैसा आए, हम कमाब तो तोहरो काम दे, तोहार सामान बन जाए, कुल जौन हो इकट्ठे। तू तो जना चिंता ही ना कर, तू कहबो ना कर, तू कहूँ ना। जब देखा था, जब सब परेशानी में बात है, कैसे कही? बा भैया बा, तू उनकर परेशानी क्यों देखा थी? आ ये हमार परेशानी देखता ही नहीं है। कराई ही, सब कराई ही। अरे तो एक ऐसे कहे चाहे भैया, कराए ले, बहुत फायदा होत है। मर गवन तबो फायदा, जियन तबो फायदा। फायदा एमे बहुत ज्यादा है। उनके जब समझबू तो समझी। तोहर कहवा मान थे न बहुत। उन्हें पछले थे ते जोन हो। कहाँ पछले? तोहर पछ नहीं ले। अब कहू एक दिन का दे भी बढ़िया से कहीं समझाए तो समझ जाए। अब करावल चाहिए ना, अब सब अपने अपने सही हो जाएंगे। अरे, ई कहा था जोन हमरे कमाई उमाई कुल होला है, करौबे करी सब। हाँ भाई, हेड तो ही ना डिपार्टमेंट ना, हम जानत हैं। ऐसे तो बतौबे करी, हाँ, तो फोनवा ही बनाना है तो। फोनवा स्विच ऑफ है रात में कर सकते। आ तोर फोनवा गप सुठावत है। हाँ बहिनी, हाँ बहिनिया। अच्छा, तू अब्बे लगा के लगावा, देखा। अरे, हम जानत है ने, अब्बा ही का लगाई, जब जरूर पड़े तो लगाई। अच्छा, ही बताओ, तोरे बाबू जोन वो दिक्कत रहा, चश्मो लगाए रहा, सही हो गया है एकदम? हाँ, अब आराम बा एकदम। देखा, हम कहे रहे आराम हो गया ना, जहाँ भेजे बताए रहे, वहीं गए रहे ना। हाँ। अच्छा, कहा था, पैसा बहुत लगा होए? पैसा बहुत लग गवा। कहाँ से व्यवस्था की इनको बेचारी? कहूँ कुछ दिए हो गए ना? कहाँ कम देगा तो हमारे कहाँ से कम देगा? अरे, तो जो हमार पैसा में जौन गायब हो जात कभू कहूँ, हम हेरी ना पाए, तही ना रखे रहते। हाँ, हम ही तार पैसवा रखे रहे। ठीक, हाँ। सही, बहुत नेक काम कियो, रखे रहा तू, आज मौके पर उनके बेचारू कामे आई गए। हाँ। ना? वही जब तू धरे रहा, तो हम वही से संपन्न दे दिए होते। कौनो बात नाई बे, मान लिहू ठीक बाटे, कम से कम बेचारू के बाबू माई के इलाज होई गया, कौनो दिक्कत ना आइबे। अच्छा। हाँ, और ई बतावा, तोहार कई जौन है भौजइया, जौन बम्बई वाली बा, फोन वोन करत है, वो लगे? वो तो हमारे से बतिये नहीं समझ पाती, तब बात कैसे करी? भाई जब बात फोन वोन करत है, हाल चाल होत है। ए जान एक दिन फोन के रहे ने, उ तोहार भौजइया बड़की। अच्छा, बतिया रहा? हाँ, कहे, "हेलो, हेलो, आप कौन?" अरे, हम फोन लगे तो आप कौन? कंपनी वाले फोन कर दी, "हेलो, हेलो, आप कौन?" हम कहे, "हम पंचदीप मौर्य बोलते हैं मछली शहर से।" अब पंचदीप मौर्य तुम्हें का जाने? तुम मेन सही बताओ तो तुम्हें जान गई होती। अरे, तो नंबर सही लगाए हैं, तुम्हें कुछ पता हो चाहे ने। अब तो तोहार पंचदीप नमो तारो सुने न होई, जानबे नहीं करती। तो अच्छा, हम जवन बतिया बोली, तय वही खिलाफ ही जात है। खिलाफ क्यों रे? अभी तो कहते हैं, हमार भैया जो है, भौजी हमार बहुत पैसा कमाते हैं, सोनारी धंधा करते हैं। एक आँख मांग लेते हैं, चैनिया सनिया, पहिरा, तारीफ इतना झुकबू, कमाते हैं करोड़ों। मांगब चाहिए ना, जब कमात हैं सुनाई अरे बुढ़ा के मर जाबू तब मंगबू। मांग ले जाए तो हम कितना सिखाई करो, सहूर होता है, नहीं कभी। का तो हमार भैया, वो का बोलते, सोनारे काम करते हैं, हेई बनवत हन, एक एक किलो के सोना मूर्ति बनवत हन। तो गलत थोड़ो बताई, जौन हम देखत है, जौन जानत है, तो अरे, जब इतना कमात है, तब काहे के ना मांग लेते, दो चार ठे कमवा अपन बनैले। कुल उनके सबके खुदे बीमारी में लग जात है, सब खुदे सब परेशान है ना। ये भगवान, हिमा मेहररुआ कुल नहीं भैया से, तो बीमार का है, तो भैया कमात ना आए हैं। उनका कुल चाहे जो बतिया कहे, कुल उन्हीं बचावत है। मेहरारू कुल अपने नैहर के उठा इज्जत करत। इज्जत ना, इज्जत हो। सब मान रखत हैं अपने नैहर के। त तोहू माने, अच्छे कौन भौजाई तोहार बढ़िया भो? हमारे लिए सब भौजाई सही हैं। अरे तो कहा तू हमार छोटकी बहुत हमार नीक बाटई। छोटकी बा, बड़की बा, सब अपने हिसाब से सब सही है। अच्छा, आज सोचत हो सब देखी तो डराई जइहीं। नाहीं भैया, भाई बतावत है, हमार मेहरारू हमें बतावत है, हमार छोटकी वाली ज्यादा मानी के, बड़की हमार बौरैया हो, पगलैया हो, इसे बतावत है। देखा भैया, ये आज झूठ भले बोलत बा, हमार बात माना है, सही कहत है। हम बहुरइये पगलइये नामे नाहीं लिए है, तो हम तो कहे सब सही है। डरा जिन, जैसन तू है, कुल जानत है, हम बता, कौ दिन अगर मिल जाए, फोन कइ देही ना, हम बताऊ। अरे, कब उनके झगड़ा लड़ाई भा हो, तो सब विश्वासो करती ना। नाहीं तो काहे से भैया, छोटकी तो बेचारी जौन हौ, तोहे दे दे, जादू 500 नोट थमाई देत है, 500, 1000 दे देत है, दक्षिणा में तो खुश हो जात है। बड़की बेचारी जेत नाहीं, हम जानत है आजकल जे ना जेते वही बुराई होत है। ना, हम तो नाहीं दी, नो दी, कहतू नाहीं, लेकिन ये बतिया बतावा, छोटकी ज्यादा बिराई देत ने, खाली बतावा, हाँ, बस ज्यादा दे छोटकी ने। जेकरे हथवा में रहे ज्यादा, उ ज्यादा दे, जेकरे कम रहे, देखा भाई, कहे रहे ने, बतिया वही पैसे वही बा। जेकरे ज्यादा रहे, जे ज्यादा कमाए, ज्यादा दे। लेकिन एक बात, कमाए पैसे, पैसा पावे तो तू कहाँ खर्च कर रखे रहते, देते ना कबहूँ। अब पेटीएम भर के धरे, ले लीह कुल। अरे, हम यही काम करे के रह गया, तो फिर जब बचे तब ने, बाहर पैसवा तो खुद ही आता, खर्च कर डाल। शहर बाजार जात है, छोला समोसा खाई जात है, बाई ते घर है। अच्छा, जातू ना साइकिल के धर सीख लू। साइकिल सीखे रहे स्कूल। ना, स्कूल जाए के खाली के बहाने स्कूल जाए के। कहाँ हम कुल जानते, कुल बात छोड़े। अब धो नहवा जब अपने भैया से कही तू बीमा करा लेही। ठीक बात है। हम फिर कहीं का दूसरे से करवाई, बताओ तो। दूसरे से नाहीं करवा हम। बतावा। नाहीं कराए हैं। तो तुमसे नाहीं करा हम, कतो नाहीं कराए। नाहीं करावा। नाहीं करा हम कतो। अरे मोरी माई, जमाना खराब है भाई। ई मेहररुआ कुछ समझता ही ना है बिल्कुल भाई, भाई बचावत बा। का बताई, देख हम कमाए लागब तो तोरे कमो आए ना, तब कहते ने पाँच जने सब कह के बीमा कराए ले, कमाई होए लागे मजे के। ते समझते ना बतिया। अब वो सब होते ना, तो फिर कहते न, "बहनी, हे बहनी, जी कह करवाए ले।" यही रोज चापे रहते हैं घरे, दोपहर दोपहर पहुंचा रहते हैं, जिद कह ले, कहते हैं, "भाई, अच्छे कह दे, अच्छे कह दे।" आ तू ना बोल पाऊ तू। बस। चला कह देबे ना, फोन पे कह देबे, पाँचों जने कराए ले जाए के। हाँ, कराए ले ना, तब बखान।